हो मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए, सजनवा तेरे लिए, तेरे लिए सजन पापा भी छूट गए, पापा भी छूट गए, पापा भी छूट गए। तेरे लिए सजन पापा भी छूट गए, छूट गई मम्मी हमारे सजनवा तेरे लिए, छूट गई मम्मी हमारे सजनवा तेरे लिए। हो मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए, मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए। तेरे लिए सजन चाचा भी छूट गए, चाचा भी छूट गए, चाचा भी छूट गए। तेरे लिए सजन चाचा भी छूट गए, छूट गई चाची हमारे सजनवा तेरे लिए। देखो छूट गई चाची हमारे सजनवा तेरे लिए। हो मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए, मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए। बड़की पतोहिया। हाँ सासू अम्मा, बताओ। कही त रहन कि चना क साग होई गवा, जाके खोंटि लाइती, तनी के साग वाग खाए का मन है, अपन खाए लीन जाते, बनाए लीन जाते। हाँ सासू अम्मा, खोंटे लाग का तो होई गवा है। अब जौन है कि शुरुआत कई दई, अपन खावा पिया जाए, फिर अब नान नान है नीकौ लागी। तो जा खोंटि ला जाए। सासू अम्मा, अगर आप इजाजत दिया त छोटकी मझली हुनका जौन है बोलाए लई, उनहू सब खाए ली, आखिर जौन है कि आही त अपने घरे परिवार की सब। उनका नानी हुनका बोलाए बोलाए लई जइहे, नकसान न करत जाए, हम बताए दइत है। कहि दिया तरीके से खोंटिहैं तनी का। सासू अम्मा, तुम परेशान ना हो, हम बोलाए लेब कलुआ के महतारी का, पिंकीवा के महतारी का। जौन है अपने सामने न खोंटउबै, तनी के साथे मिले केहू रहत त नीक लागत है। हाँ ठीक है, लई जा, लई जा बोलाए बोलाए, लेकिन ध्यान रखेउ, नकसान ना हुए पावे। ठीक है सासू अम्मा, बासन धोए दीना, सब काम होई गा बासन चौका। अब जाई जाए वैसी भैंसी लइके चली जाई, अब वैसी अपन चरावा करबे, वैसी खोंटि लियाबे। देखे रहा कि सब अपनी अपनी भैंसी छाड़ी दिए, वही मइहाँ चना क साग, वही तो नकसान होई जाए। नाही सासू अम्मा, नकसान काहे को होई, हम रहबै ना। अच्छा सासू अम्मा, हम बासन धरि आई जाए, त फिर जौन है कि बोलाए लई, बोलाए के जाई खोंटि लाई जाए। दुआरे बैठे सासू अम्मा, कहूँ जाए ना, बिटिया का जानी कहाँ का चली गई। मम्मी! का भा बिटिया, काहे रोआवत ही? या मम्मी, गोलू मारिन या। अच्छा ना रो बिटिया, ई जब देखा जब लड़िका बड़े टटेरी है, बहुत मारत है हमारी बिटिया का। हमारी बिटिया सीधी साधी पाई जात है, बिचारी अब नानी के है, मारपीट मारपीट करके जौन लड़ाई करा करत ही। टटेरी बहुत है, छद्दरी बहुत है लड़िका। ना रो बिटिया ना रो, जाने हम जाई तनी के भैंसीवा लइके चली जाई, आ जौन है कि वैसी चना का साग खोंटि लाई, आज चना का साग खाउबे। रोओ ना बिटिया, देखो आज ही है ना चिज्जी लाई दिया है तुम्हारी खातिन, बिस्कुट लाई दिया है। आ बिटिया, हमरे लगे बैठुआ आ। हाँ, आजी अबे लइके चली दुकाने, तोही का अबे बिस्कुट लाई आई चले। दादी। ना रो बच्ची ना रो, का खइहे? चॉकलेट खइहे? हाँ दादी, हम चॉकलेट खाबे। दे सासू अम्मा, आजकल के लड़िका का जानी केतना चॉकलेट खात हैं। हाँ, नहीं त हमका कौनो सवादे नहीं लागत है, वही में करिया करिया रहत है। का जानी चॉकलेट लड़िकवन का केतना परसंग आवत है। अरे तो लड़िकन के जमाने में अब चॉकलेट निखरी है तो लड़िका चॉकलेट खात है। हमरे सबके जमाने में यहाँ कंफर्ट टाफी बिस्कुट रहे तो हम सब कंफर्ट टाफी बिस्कुट खाइत रहेन। हाँ सासू अम्मा, वो तो है ही, हमरे पंचन के जमाने में यहाँ चॉकलेट फाकलेट कहूँ नामो निशाने नहीं रहा। वही बात रहे वही शहरन में, अब तो देहातन में बड़ा चॉकलेट आकलेट लड़िका खात हैं। अब दांतन में यहाँ किरवा लाग जात है, मगर लड़िका मानत ही कहाँ। चल अच्छा, हम 10 रुपया लिहेन, खूंटे में बांधे हैं अपने। आ चली अपन जौन है कि देवाए लई चले बिटिया का। जा सासू अम्मा देवाए ला जा, यही ठे दुआरे बैठे, हमहू जाई जा बोलाए लई सबका। आ छोटकी मंझली हुनका साग खोंटि लाई चले। बासन धरि आई जाए रसोइया कइती। हाँ बुआ, अरे का बताई बुआ, हाँ, टेमे नहीं लागत है। अब का बताई बुआ, अब भैंसीवा राखे हैं ना, का बताई बुआ, टेमे नहीं लागत, नहीं हम घूमि जाइत है, मन तो हमारा करत है, लेकिन अब भैंसीवा कहिया को देख रेख करे। अरे कहि देतू दमदे कहिया घुमाए लई जाती है, तने दिन होई गई हैं, ऐसी भैंसी हरहा चौवा तो लागिन रहत हैं, कहीं कहीं घुमाई का चाही बच्चा, बड़ी याद आवत है। अब का करी, हमार बुढ़ापा आई गवा है, अब जौन है कि तबियत सबे ठीक नहीं रहत है, जहुली जिंदा हन बच्ची होरी देख ले जाई, कौने दिन आँखी टपक लिए तो फिर भरोसा नहीं समझो। ई खातिन कहित बच्ची होरी आई जा मिली जावे, तबियत सबियत ठीक नहीं रहत हमारी। चलो अच्छा बुआ, कलुआ के बाप के कहि द्याबै, अपन जौन है कि घंटा 2 घंटा भरे के घूमि जाई आए। आ फिर का बताई, एक जनी हमरी जेठानी है, बगले में घर बना है, बड़की जिज्जी, उन्हीं कहिया कहि द्याबै, अपन चारा पानी वानी कइ दिया है। चला मुआना, चला, चरा लाई चले तुमका, चलो। हेलो बच्ची, हेलो, फोन जानो कटिगा। चला मुआना, चला, तुमका चराए लाई चले अपनी मुआना कहिया, चला। यह जानी बूझि के हम अपनी भैंसी का अपनी पड़िया का नाव धारा है, और यह जानी बूझि के यह वह नाम धारिसि है। ये मझली इतनी हरामिन है, यहिका दूसर नाम धारे का नहीं मिला है, हैं? देखा त कतनी नकल करत ही। आ जान जान के हमरे दुआरे पर की भैंसिवा लई जात है, सुनावत है। चला मुआना, चला, चला चरा लई चले, हमरी मुआना का पेट भरी जाए। अब हम का करी, अबहिन ऐसे लड़ी, त अबहिन लड़ाई लागी, अबहिन गुत्थिम गुत्था शुरू होई जाई। कंट्रोल, कंट्रोल करी अपने आप कहिया, गुस्सा त बहुत तेज आवत है। नीचे से लइके ऊपर खोपड़ी तक का हमार समझो एक परी खून घट गा। हाँ? मन तो यही करत है जौन दुई जुल्फाही निखारे हैं, इका पकड़ के गिन गिन, गिन गिन, गिन गिन नचाई दई। इका हमरे दुआरे पर की भैंसी लई जाता मिलत है। यार, ये तनी रत्ता परी है गाँव भर में, और कौनो कहती भैंसी का ना लई जाई। आ जान बूझ के, जान जान के हमरे दुआरे पर की लई जाई। चला, हट, हट, चला मुआना, चला, चरा लई चला, तुहार पेट भरी जाए। इनका तो हम बतउबई, अब हम का करी, का ना करी, हमार दिमाग खराब होई गवा है। बतावा भला, सबसे पहिले पड़िया हमरे घरे आई है, सबसे पहिले हम नाव धारा है। अब जैसे नाव सुनिस कि हम मुआना नाम धारा है, तो देखा सुनी, देखा देखी यह धार लिहिस। छोटकी, ओ छोटकी। अई का भा छोटकी, इतनी गुस्से में लाल पीली काहे होई खड़ी हरी? कौनो बात बात कही भा का? कलुआ के बापा कुछु कहिसि का? उनके का औकात, तौन वी कुछु कहिहैं कल्लू के बाप। उनका तो मारी कूट के हम खुदे सुधारे रहित है। हाँ? तो फिर कौनी बात बच्ची? कहीं नहीं आ बड़की जिज्जी, देखा तू नहीं मंझली कहीं है। अने हम अपनी पड़ीवा का नाम मुआना रखा है। आओ देखा देखी पहिले, अच्छा ये बताओ बड़की जिज्जी, पहिले हमरे घरे पड़ी आई रहे कि नहीं आई रहे? तुम बताओ, फैसला तुम ही निकालो। हाँ रे छोटकी, तुम्हरे घरे तो पहिले आई है, बाद में यहाँ मंझिला खरीदिनी। तो फिर अब देख नहीं लिए तू, हमरे घरे पहिले आई, हम अपनी पड़ीवा का नाम मुआना रखा। अब देख लिए बाद में यहाँ ई आई मंझिला लइके अपन भैंस, आई देखी के देखा हमरी पड़ीवा का नाम सुन के मुआना रख लीन अपने भैंसीवा का यहाँ। हैं? अब बताओ भला, रोज जान जान के हमरे दुआरे पर की लइके जाती मुआना मुआना कहा सुनावत हमका। हमरे एक परी खून घट जा, जान लिह बड़कई जिज्जी। तब बच्ची फिर ई का बताई हम? नहीं, नहीं, तुमहिन बताओ बड़कई जिज्जी, ई नीक बात आय कि बेकारी बात आय, ई बताओ हमका। मने अब बताओ, हम अपने लड़िका कौनो नाव धारी, कहू का नाव धारी, तो का वह नाव धारी लिया है भी? हैं, अपने पड़िया का नाम जौन धारेन वह धारी लिया है, और कौनो इनका दुनिया संसारी में नाव नहीं मिला? तो एक काम करो ना कल्लू के महतारी, वो मुआना धर लिहिन तो तुम बदल के और कौनो नाव धर लियो, बात बराबर ही हो जाए, फिर भी थोड़ा चेंज कर लिया है। अरे बड़कई जिज्जी, बता हम काहे का दूसर नाव धरी लई? पहिले तो हमहिन नाव धरा है ना, मने एमा तो तुमहू वही मंझली के तरफदारी बतलातू फिर तो। तो फिर जौन मन हुआ जौन करा बहिनी, हमका जौन ठीक लागे जौन बताए दीना है। अब मान लिया हम नाम धरिन लई, तो हमार मुआना जौन है, हमार मुआने नाम से हमार पड़िया सुनत है, उ सुनी वही के आदत परी गई है। अब दूसर नाम चेंज करी के धरबै बदल के, तो सुनबै न करी बड़कई जिज्जी। देखियो बहिनी, इनहुन के लीला देवरानी जेठानी के अपरंपारे रहत है। अब बताओ बीच में फंसी जाई तो अब हम का बताई? वैसे बड़कई जिज्जी कौने काम से आई रही, ई तो हम पूछबै नहीं भएन। बच्ची आन है कि चलो चना का साग होई गवा हमरे खेते में यहाँ। आ जाने अपनी बूढ़ा से इजाजत लइके अपनी सास से आवा है। आ चुप्पे शांति से खोंटे के होए तो चलो बच्ची होरी खोंट लिया चले। जाने आ मझिली कहिया बोलाई लई। खोंट लिया नहीं आई कहिया कि बड़कई जिज्जी खेते में चना का साग भवा, आ एको दिन पूछबो नहीं भई कि बनाए खाए लिया। नहीं, नहीं बड़कई जिज्जी भले करे पूछ लिया, नहीं कही तो है ये छाड़ी थ्वारे तुम कहा ना। हाँ? चला बच्ची, अपन काम धंधा निपाट लिया, हम तो निपाट आन, फिर चली अपन खोंटी लाई चलाई। जई मझिली कहिया बोलाई लई जाए। वही के घरे का करे के जाई है, यही हमरे दुआरे पर की तो गए अब भैंसी वाले के। वही मिलबई करी खेतन में यहाँ, कही दिया खोंट लई चुड़ैलिन। हाँ? अरे बच्ची, लड़ाई वड़ाई न करा करा, जानियो। देवरानी जेठानी आई, हम सब जनी अलग अलग रही त का भवा है। ये अपन जौन है गाँव समाज देखा यह है, काहे कि लड़ती भिड़ती हैं, अच्छा नहीं लागत है। दुई बात तुमहिन सहेली करा, तुमसे बड़ी आही। हम काहे का सही बड़कई जिज्जी, केहू कहू के घरे खाए थ्वारे जात है, ना केहू कहू के खवाए दियात है, जानियो। अच्छा छोड़ा सब बात, चलियो कि ना चलियो, चली खोंटी लाई चले। हाँ चली थे बड़कई जिज्जी, देखा ये कलुआ से कही दई, खाए लिए दुआरे रही, चलो चली खोंटी लाई चले। कलुआ, कलुआ रे। हाँ अम्मा। बच्चा हो, दुआरे रहे, कहूँ गोली कंचा खेले जाए ना, हम बताए दीना। नहीं लौट के अउबे ना तो जौन दाँत खपरा से निखारे हो ना, एको बचिहैं ना तुम्हार दाँत, जान लिहे सब तूरी डरबे। नहीं ऐठे दुआरे बैठे हो, अब खाए पी लिया, खाए पी के ऐठे खटिया वटिया परी, ऐठे अपन दुआरे बैठा पहुड़ा, ठीक है? कहूँ का जाए ना। हाँ, अम्मा जाए रही साग खोटे, ठीक है? समझ में आवा हिंदी में कि अंग्रेजी में समझाई? नहीं अम्मा, समझ में आइ गवा है, जाओ तुम, हम ये दुआरे में बैठा बाय। बाप रे, कलुआ बेचारा डेराइ गा होई। चला बड़कई दीदी, हमार लड़िका कहूँ का जाई ना, हम हाली के चलो। चला बहिनी, चलो फिर मंझिला हुआँ मिलबई करिहैं। हो चला खोटि लाई, चला खोटि लाई, चना का साग हमरे, चला खोटि लाई। हो चला खोटि लाई, चला खोटि लाई, चना का साग हमरे, चला खोटि लाई। हे बड़कई दीदी, अपनी मोना कहिया खोली लाई, अपनी पड़िया कहिया, वैसे थोड़ा चराई लियाबे, आ थोड़ा चना का सागो खोटि लियाबे। हाँ बच्ची, अपन भैंसीवा का लई ली, हमहू अपने जौन है भैंसीवा का लई लीना है, साथे साथे अपन चराई लीन जाई। चला। अरे चला आगे चरी लिया चला कि यही ठाई गड़ा चूड़ खड़ी होई गई है, यहाँ घासा तो नहीं ना। चली वैसे खेते कइती चराई लाई चले। अरे बड़कई जिज्जी, तुम आओ अपनी भैंसीवा का लाए आए हो? हाँ रे मंझली, ए मंझली, तोरे घरे जाई त रहे ना, लेकिन तो हियाँ मिली गई। कही त रहन कि छोटकी के बोलायन है, चना क साग हमरे खेते में होई गवा, खोटे के खोटी लिए, एक आधे दिन साग वाग खाई लिए, नहीं कहिया कि बड़कई जिज्जी पूछबे नहीं भई एक दिन। चला बड़कई जिज्जी, काहे ना खोटी लियाबे, अपनी मोना कहिया वैसी चरावा करबे, आ वैसी साग खोटी लियाबे। देख लिहा बड़कई जिज्जी, देख लिहा, देख लिहा, हमका सुनाई के और कही रही, ई हमका सुनाई के जरूर ये अपनी भैंसी का नाव लियात है। काहे का तुमका सुनाई के नाव लईत है? आय, हम अपनी भैंसीवा का नाव रखे ना, तू लियाबा ना, त तुमका मंझिला यहाँ नाव धरे का मिलत रहा, जौन हम अपनी भैंसीवा का नाव धरबे? आय, हम तो पहिले से धरे हन, जानी बूझ के तुम वहाँ नाव धरे हो। आय, इतने इंडिया में यहाँ इतना नाव धरे हैं देसी विदेशी, नहीं समझ में आवत तो मोबाइल में देख लिया, गूगल पर सर्च कर लिया। आय, तमाम नाव नाव मिली है, कौनो नाव नहीं धर सकतू, हमरे नाव नकल करे के मिला रहा है तुमका। हमार मन, जौ मन होई जौ करबै। हाँ, नहीं तो कहू के कहे थोड़े हमका चले का है? आय? एक मुआना तुम्हारे भैंसी पड़िया का नहीं नाम है। इंडिया में औरो तमाम नाम होई है, ठीक है? हमार मन, चाहे जौन हम करी, चाहे ना करी, हमका केहू कहे रोके टोके वाला नहीं ना। अच्छा, ये अपनी अपनी भैंसी लेके चलो, चलो। यहाँ लड़ाई ना करो फर्जी में यहाँ। हे छोटका, तुम चलो, चलो अपन अपन भैंसी लेके। हम कहा रहे ना तुमसे के नाव बदल लिया, आ नहीं बच्ची मंझिला, तुम ही नाव बदल लिया। काहे का हम नाव बदल लई? हम ना बदलबै। हमका जौन नीक लागे जौन रखे ना। तब ठीक है, हम नाम बदल लेत बड़कई जिज्जी, तुम ही फैसला कराई दिहो। चलो अब खेते में यहाँ चलो, तुम ही फैसला कराओ, तुम्हारे नागे नाव धरा जाई, जौन तुम कहियो वाह धरा जाई, और जो हम नाम धरबै वही नाम धरिया ना, हम बताए देत। चलो खेते में। हाँ, चलो खेते में, यहाँ चलो, हुआँ फैसला होई। चलो, हमें यहाँ लड़त ना जाओ गली में। चलो मुआना, चलो। हाँ? या सुधरे वाली नहीं कुकुरी, या कुकुरी है एकदम कुकुरी। चलो मुआना, चलो, हम तो मुआने कहब, देखी तो कऊ का कर लिया था। ज्यादा अगर ये गीत गिर करिहे तो पकड़ के झुटाना हुआँ गिन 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 नचाई तो चले हुआँ चना के खेते में। यहाँ एक से एक टॉपिक पर लड़ाई होई जात ही दून्हन के, भगवान बचावे दून्हन से। अब का करी, हमारी दूनो देवरानी बनी है, भगवान यही तन की देवरानी हमका दिहिनी। अरे कौनो तिनी कौन नीकी देती, बताओ, दिन भर रातों दिन लड़े का कही दिया इनका खाली। चलिए अब अच्छी भैंसी गई तुम्हारी। भैंसी ना कहा बड़कई जिज्जी, मुआना कहा हमारी मुआना का। हाँ बच्ची, वह तुम्हारी मुआना चली गई, चलो। बच्ची होरी बचाए बचाए खोटी लिहो जाने, कहूँ बस उखड़े ना, काहे कि सासू अम्मा काली अब आई हैं हमारे खेते में यहाँ चक्कर लगावे। बड़की जिज्जी तुम टेंशन ना लियो, बड़े बचाए बचाए हम खोटी था। बड़की जिज्जी जाहे खातिन हम बताए ना चना के खेते में यहाँ फैसला करब। हाँ, ये अपनी भैंसी का नाम चेंज करे या तो हम चेंज करबे तो ये धरिहे नवा नाम। अरे बच्ची, तुम फिर वही बतिया लइके बैठी गई, हम तो जानी भुलाई गई होई है। काहे का भुलाई जाबे बड़की जिज्जी? हमरे गुस्सा ही चढ़ा था, जय बार जय बार हमारी पड़िया का नाम लइके घोरौती तब। ये का नाम के हजारों मनई रहा थी जानियो। मनई नहीं, भैंसी हरहन के बात होई रही। अच्छा बच्ची होरी, हियाँ लड़ब शुरू कर दिया तुम पंचे। अरे भगवान का करी, पंचन के माइंड थोड़ा चेंज करावे का परी। काम करी गौनई गाय दई अच्छी अच्छी, तई पंचे थोड़ा खुश होई जाए। हाँ, यहाँ आइडिया सूझा हमारे। हमका जगाए चाभी दई गे, हमारे पिया लखनऊ निकरी गे। हमका जगाए चाभी दई गे, हमारे पिया लखनऊ निकरी गे। सासु मोरी पूछे हमका का कही गे, सासु मोरी पूछे हमका का कही गे, सासु मोरी पूछे हमका का कही गे, तोह हमका जगाए चाबी दई गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। ए बड़कई जिज्जी, गवनई गाय के बात का भुलवाओ ना, ठीक है? फैसला करा पहिले, फैसला। आई बच्ची, हम कहूँ फैसला कराई? तुमहिन तो कह रहे कि हम चना के खेते में चल के फैसला करउबे। अब बता, हम अपनी पड़िया कौन नाम रखी दूसर? आ दूसर रखबे, तो दूसर रखिए ना, इनसे जौन है प्रॉमिस करवाओ, कसम खवाओ। चलो ठीक, अच्छा पहिले तो नाम तब डिसाइड कर ले, कौन नाम रखा चाहत अपनी पड़िया का। बड़कई जिज्जी, तुमहिन कौनो सुझाव दियो? एक काम करो ना, मोना नहीं, अब माही रख ले, तो माही नाम बढ़िया रही। तो ठीक, हम आज से अपनी पड़िया का माही कहबै, ठीक है? अब इनसे मंझिला से कह दियो कि माही नाम ना रख लिया है फिर से। देखा भाई मंझिला, अब फैसला होइगा, ठीक है? पहिले तो तुम गलती करी भाई, लेकिन अब की गलती ना करियो, ठीक है? अब मोना नाम रखिन ना है, मोना मोना कहती रही, तुमहू मोना रख लियो। अब की माही रखा गवा इनकी पड़िया का नाम, तुम ना रख लियो, ठीक? नहीं तो भाई ये गलत बात आए। हम चाहे जौन रखी, हमका केहू रोके वाला नहीं ना। हम तो रखब माही नाम, देखी तो को का कर लियाथ, हमार को का बिगाड़ी लियाथ। देख लिया बड़कई जिज्जी, यह कुकुर हरामजादी, यह माने का तैयार नहीं ना, अब यह हमसे लई लई प्रसाद। अबई तक का हम नहीं बोले, नहीं बोलेन कि होइहैं चलो, होइहैं चलो। अब देख लिया, ई जान बूझ के ड्रामा करा करत हमका चिढ़ावै खातिन। हे भगवान, इतनी छोटी से बात मइहाँ देखा ढुसुम ढुसुम हुवै लागी। अब हम का बताई, हमरे चना के खेते मा उ लड़ी रही, हमार चना वना बेकार कर दिया, हमार सासु अइहैं तो हमका हल्ला करिहैं। हे बच्ची होरी, तुमका पंचन का लड़ाई न कहे जाने हो तो तुम पंचे चना के खेते से बाहर लड़ो जाए बच्ची, ये हमारी चना वना ना खराब कर दिया। ना मनिहै तो, आय? जौ हम अपनी पड़िया का नाम रखबै, वहै रखिहै तो। बता जल्दी, मनिहै ना तो? ना मानब, ना मानब, मार तो, तो मार हमरे भगवान हाथ पाँव दिहे हैं। अन्नु खाइत, अन्नु माटी नहीं खाइत है। हे बच्ची होरी, बहिनी होरी, वैसी लड़ो जाए, हमार खेत ना खराब करे डारा, हमार चनन के बिरवा एक एक दिया खो सब नुकसान करे डर तू। आई, नुकसान ना करो बच्ची होरी। हम तो धरब नाव, देखी तो का कर लिया, जौन तो धरिया हम वही धरब। चाहे दुई नाम धरू, बदल, चाहे तीन, चाहे चार, चाहे पाँच, चाहे छह, चाहे सात, चाहे आठ, चाहे नौ, चाहे 10, हम सब नाव धरब। आज ना तोर आँखी मुँह नकुना नोचि लीन त हमारा नाव छोटका नहीं। ए बच्ची होरी, वैसी जाओ पछर की लड़ाई करत जाओ, अब चना क साग खोट नहीं भई, आ लड़ाई इनके ढुसुम ढुसुम पहिले होई लागी। अरे गलती करेन ना, दुई जन का साथे काहे बोलाई लीना रहे, लेकिन एक जनी का बोलाई तब एक जनी का ना बोलाई तब वहू मुँह बनतई कि हमका बोलाई लीन, उनका नहीं बोलाइन, फलानी का बोलाइन तो ढमाकी का नहीं बोलाइन। यह तरह था। अब हम करी तो काव करी, इनके लड़ाई कैसे छोड़वाई? सासू अम्मा होती तो भला कुछ बातो बन जात है। तो जौन हम नाव धरबै अपनी पड़िया के वही नाव धरिहै। देखी तो कैसे धरत है तोई, तोई का आज हम अच्छे से आज लतियाई डारब। आज सुधियाए न दई तो हमारा नाव नहीं न। पकड़ की चोटैया बहिन तोरा गिन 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 नचाई थे। तोई हमका कम ताकतवर समझे है? हैं? देखइन में खाली हम तिर रही है ना, अबे देखो, अबे देखो तोई का हम पटकी था, खेते से बाहर गिरी है जाए। बता पहिले, जौन हम अपनी पड़िया का नाव धरबे वह धरिहै कि पटकी तोई का? अरे छोटकी पटकी सुना, हमारी शरीर ये कांपे लागी। जौन तो ना धरिहै, उ हम ना धरबे जाने। हाँ, हाँ, मुआने रखबे, मुआने ठीक है। अब तो माही रख ले, अब हमका जरूरत नहीं, लेकिन पटकी सुना, नहीं हमारा हाथ गोड़ टूटी गई है, तब के खाना बनाई हमारे लड़िकन का, के खवाई? काहे कि हमार मनसवा हियाँ बैठा नहीं ना, हमार मनसवा अबे 10-15 दिन के खातिर परदेस गावा है, हमहिन का बनावे खवावे के लड़िकन का सेवा करे के। हाँ? आई गई लियन पा, बड़ी जल्दी लियन पा आई गई है। उतारी तुमका अब, खा कसम की जौन हम अपनी पड़िया का ना धरबे, उ ना धरिहै। कसम खाई थई, अपने आजा दादा परदादन का कसम खाई थई, अम्मा बप्पन का कसम खाई थई, अपने मनसवन के लड़िकन का सबके कसम खाई थई। अब हम उ ना ना धरबे जौन दोबारा तो धरिहै, ठीक है? अब हमका प्रेम से प्यार से नीचे उतारी दे। Good girl. अब भई ना अच्छी वाली मंझिला बनी, यही तरह रहा करो, हाँ, शांति से, प्रेम से, समझदारी से। बड़की जिज्जी, सारा मामला सॉर्ट आउट होई गवा है। तुम तो फैसला करवाए नहीं पाई, लेकिन हम खुदे कई लीना अपनी ताकत के, अपनी बल पर, दम पर। हाँ बड़की जिज्जी, चला साग खोटा जाए, फिर भैंसी लेके चला जाए। अब बड़कई जिज्जी, जौन तुम नाव धरे हमारी पड़िया कहिया माही, वह नाव रही। उ तो सब ठीक बात छोटका मंझिला होरी, लेकिन हमरे चनन का बिरवन का देखा कौन गति मचाए लड़ाई कर करके। बड़कई जिज्जी, टेंशन न लिया, जतना नसकान भावा है, सब हम भरपाई कई द्यावे। बताओ, कई बिरवा टूटी तुम्हरे चनन कई? कई बिरवा टूटी? बिरवा गिने जात ही बच्ची, अब इतनी बिरवा टूटी के अब गिने बैठी हम। तो का बताई फिर, कौनी तना अदा करी, जतना नसकान भावा है, कौनी तना अदा करी फिर? रहे दिया बच्ची होरी, अबे हमका तो हल्ला काली मिलबे करी, अबे हमार सास अइहैं देखे, अबे हमका हल्ला करिहैं। तुम्हार पंचन का फैसला करावत करावत हमारी दुर्गति होइ जाई अबे काली। देख लिहा बहिनी होरे भैया बाबू लोग, यहै हाल होत है देवरानी जेठानिन मइहाँ। एक एक रत्ती रत्ती बात कइहाँ हिसका पटैती, जलन भावना बहुत भारी रहत है। वहै हाल इनके छोटका मझिलहुन मा है। अब का बताई बहिनी, बीच मा फंसी जाइत है हम। ए बहिनी का बताई, चनक साग खोंटे न देख ली, हमार बड़ा नुकसान करवाए दीनी पंचे। हाँ नहीं तो। अच्छा बहिनी होरी एक बात बताओ, यही तो ना आप लोगन के घर मा कब्बो भवा है लड़ाई देवरानी जेठानिन मइहाँ? जरूर कमेंट करके बतावत जाए। आवा अक्सर जौन देवरानिये रहती ना बहिनी होरी, उही जरूर जेठानिन के नकल करे के कोशिश करती। हाँ, ई सबके घर मा होत। यह वीडियो आप लोगन का कैसी लगी भाई, आप लोग जरूर कमेंट करके बताए। अब दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लिहो, लाइक कर दिहो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स मा अपनी अपनी राय जरूर दिहो। तब तक के लिए बहिनी भैया होरे मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।